आज बनाबा हमरे गोभौरा हो, गोभौरा हो, खाबै हम भरी भरी कटुअरा हो। हाँ भैया, आज बनाबा हमरे गोभौरा हो, गोभौरा हो, खाबै हम भरी भरी कटुअरा हो। आज बनाबा हमरे गोभौरा हो, गोभौरा हो, भरी लिया खाई खाई ढीढ़ा हो। आज बनाबा हमरे गोभौरा हो, गोभौरा हो, भरी लिया खाई खाई ढीढ़ा हो। ए मटका पगलाइ गा है का रे? ढीढ़ा फीढ़ा ई का बा? पगलानी हम हई कि तू पगलाइ गा हा? चिल्ला चिल्ला ढिंढोरा पीटत है कि आज हमरे घरे गोभौरा बनाबा। हमने आस पड़ोस के सब जानी जाए, आ जाए पे कटोरा लेके मंगनी मांगे। का करबा तो? अपने घरे भरे के बनाए है कि पूरा भंडारा करे के बनवाए है गोभौरा? अरे चुलबुला के माई, हम तो बस वैसे गावत रहे न। अब इतना दिन बाद गोभौरा बनाबा अपने घरे में, देख के मन गदगद होइगा। हाँ चुलबुला के माई, कलिहाँ बहुत भैया हरे कमेंट में पूछे रहे कि गोभौरा का हुअत है। तो भैया हरे तोहरे सब ना जानते हो गोभौरा। राजू गोभौरा ना खाए तब का खाए, ठंडी जाना बेकार बा तोहरे सबके। ए चुलबुला के माई, तनी देखाई दे बढ़िया से जूम कइके गोभौरवा, भैया हरे सब देख लिए, बहिनी वहिनी सब। हाँ, तवने उन्हों सब अपने घरे बनावे गोभौरा खाए मजे से। हाँ, तो भैया बहिनी तोहरे सब ना जानते गोभौरा का हुअत है। या देखा हम बनाए हई। आ जा थोड़े जूम कइके देखावत है, बढ़िया देख ले जा। हाँ, या देखा भैया, ई है आ गोभौरा। देखा हम बताई दियत है बहिनी कैसे बनत है गोभौरवा। पहिले तो गोभी सब्जी बना लिया बहिनी जानियो, और ओकरी बाद ओका ऐसे गोझिया में भर के और सब्जी में डाल दिया। हाँ, सब्जी जैसे तैयार हो जाए वैसे जाना तोहर गोभौरा तो रेडी बा। हाँ भैया बहिनी, बहुत मजेदार सब्जी रहत गोभौरा के भैया। हाँ, जे ना खाए हो तो भैया एक दाईं बनवाए जरूर खा जाया। हाँ बच्चा, गोभौरा के सब्जी ठंडी में जान लिया रामबाण है। अच्छा चुलबुला के बप्पा खा जल्दी जल्दी, नहीं तब बुढ़वा उढ़वा आई जइहे तो सब मामला गड़बड़ाई जाए, हैया काटे मांगे लगी है। अरे हाँ रे चुलबुला के माई, सारे कहे रहे आवे का, अबे अउते होइहे ला, आवे से पहिले हियाँ सफा कइ दिया पूरा। अरे तो लाओ जल्दी जल्दी हम दाबी। नामू, नामू, नामू। नामू, नामू। आहा, बहुत मस्त गोभौरा बनाए है रे चुलबुला के माई। आहा, नामू, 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 नामू। नामू, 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 नामू। आहा, अरे दीदी बहुत मस्त बनाए है माने एक बारे। अरे बहिनी मस्त काहे ना बने, तेल मसाला पूरा बढ़िया तड़का मार के छौंक भूज के तो बनाए है एकदम। दीदी तू यही लागे खाई लिए है, नहीं तब पे आ जाइए हैया काटे है, तो कुछ ना पाबो तू। अरे बहिनी ते चिंता ना करो भाई, हम रखे है वही भगोना बचाए के। पहले खाई लिए तोहरे सब, अब हम खाब। नम, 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 आहा। अरे लड्डू मा मजा ना बर्फी मा मजा, अरे नाही मजा बा पियला मा। अरे काहे चाउमीन का तरसेली मटकी, बड़ा मजा बा गोभौरा मा। बड़ा मजा बा गोभौरा मा हो, बड़ा मजा बा गोभौरा मा। काहे तू चाटे का तरसिउ सढ़वाइन, बड़ा मजा बा गोभौरा मा। अरे जीजा तू जैसा। चुलबुला बप्पा खा, मजा तो हइये बा गोभौरा मा। हाँ तो उहे समझावत है तोहरे सबका कि जवन चाट चाउमीन परकी यहाँ रोजे ना खाए का, ओका छोड़ दिया। गोभी लाया ही बोरम भर के, अब उहे रोजे गोभौरा बनाए बनाए खा। अरे बना कि नाई समधी, बना कि नाई गोभौरवा, अबहीं बना कि नाई? हाँ, बना कि नाई भैया, बना कि नाई गोभौरवा हो, बना कि नाई? अरे मोरी मैया, आई गे हैया काटे एन्हन। अरे सुखे के मामा, तू बनाए के पूछत ह, हे देखा बनवारी वनवारी बनाए के हियाँ गांठत है गोभौरवा। अरे हाँ, त हो छेदी काका, ई तो गोभौरा भौरा बना के रेडी के हैं सढ़वाइन। अहे देखा, ई तो अकेले अकेले कुल गांठत है कुल घरे। या यार समधी, एक्का दाएं बलाउबो नाई किया है, अकेले अकेले गांठ लियत हा। हमरे सब कहे रहन कि आवा जाए, हमरे सब गोभौरा खाए। अरे समधी, उ खात नाई है, हमरे सब बस चीखा जात है कि सही बना बा कि नाई। तोहरे सबकी ताईं रखा बा, चिंता ना करा। हमरे सब तो बस वैसे जाना टेस्ट करत रहन बस, कि नून वून कम ज्यादा होए तो ओका सही कइ दिया जाए, तोहरे सबका खाए ताकि मजा आवे। अरे नून तेल चेक करत रहे कि गांठे बैठा कुल घरे। अब्बे थोड़ी देर और लेट होइ जाइत हमरे सब तो यहाँ सफा चट्ट होइ जात। अरे नाही छेदी काका, ऐसा ना कहा, तोहरे सबका हिस्सा बनाए है हम, ओकर चिंता ना करा। हो छेदी काका, तोहरे सबका हिस्सा हम एक मारा बढ़ाइ के बनवाए है। तू तो यार यस बात करत है जैसे हम तोहरे सबका कुछ मनबे नाहीं करीत। तोहरे खेते मा से गोभी लाए रहन तो राजू तोहरे ताईं तो बनौबे करब। गोभौरा खवाउब जरूर तुहे। अच्छा तो अब देर न करा, लावा दिया परसा हमरे सब खाई। हाँ भौजी लावा, लावा परसी के लावा हमरे सब की ताईं। हमारी ताईं, मामा के ताईं और छेदी काका के ताईं, तीन थरिया परसी लावा। हाँ लावा दुल्हन लावा जल्दी परसी के गोभौरवा खावा जाए, बड़ा दिन होइ गया गोभौरा नाहीं खाए के मिला। हाँ तो दबाए गोभौरा खाए के बाई हियाँ। अरे भाई, अब एन्हन सारे हवस कुछ बची ना पाए भाई। सोचे रहेन अब्बे दुइ चार दाईं माई माई खाब भाई, तीन चार थरिया। अब लागत बा सारे के एक्कौ न खाए के मिले। यह जौन भाई पहिला कुछ चीखे चाखे के मिला बा, वह मिले। अच्छा बैठा तो तोहरे सब लइके आवत है हम परसी के। हाँ, हाँ, समधिन, लइके आवा, जल्दी लइके आवा। अरे छेदी काका, तनी वहरिया खिसका हो, राजू दबाए हा हमें। अरे सारे, हम कहाँ दबाए हई, तोर मामा बैठा है टेंगरी फैलाए। अरे छेदी काका, का बा यार, धक्का पेल करे यार, राजू बैठते ना आसानी से। अरे समधी, बैठे बैठे ताईं कुछ व्यवस्था नाहीं ना और। अब सारे और कौन व्यवस्था करी, इतना फैल मुहार बा सारे, चटाई बिछाई दे है, और कौन व्यवस्था करी? कोई ताईं सोफा वोफा लेके आई का लगाई? अरे नाहीं हो समधी, सोफा नाहीं का तैला है का? हमें सब भुइयाँ बैठ के खाई लेते, चिंता ना करा, अच्छा रह दिया। अरे दुल्हन कहाँ चली गई हो? लावा परस के जल्दी। अरे बुढ़ऊ बैठ जा 2 मिनट ठंटो कैसे, रहा ऐसे नाहीं होत बा तुहका। अरे बनवारी बेटवा, तुहू जस बात किहा राजू। गोभौरा का नाव सुन के हम 24 कोस चला जाई राजू। अब तोहरे थरिया में देख के हमें रहाइश नाहीं होत बा, जल्दी हमहू के मिले, खाई दान दान दान। अरे वह आवत यहाँ लइके भौजी, वह देखा हो छेदी काका लाई गई। हाँ लावा हो समधिन, लावा जल्दी दिया, खावा जाए। हाँ, हाँ, लिया। खा जाब। अरे समधिन, छोट भरे थरिया परस के लाया हा, और बड़वार थरिया नाहीं ना तोहरे घरे में? हाँ हो दुल्हन, तनी वही बड़के थरिया में लइके आवा हमरी ताईं परस के। ये तने छोट थरिया में का जनाए पारे हमरे सबका। अरे बुढ़ऊ, कहा तो वही बड़के परातवा में परस लाई, जौन हमरे बियाह में मिला रहा। हाँ दुल्हन, वही बड़के परातवा में परस लावा हो जानियो, वो हम तो आराम से हम खाई लियब। ओ तो ऐसी तैसी सारे बुढ़ऊ, सारे पराते में ना, अब हंडम तोहरे सबका खवाउब। सारे जवन मिला बा खाई निकला खसका हियाँ से हमरे घरे से। अरे वो इनके सबका खवाउता है, ऊपर से सारे कबुआधन गढ़ाता है। थरियवा छोटी बा, बड़ी बा, सारे थरिया से मतलब बा कि तोहरे सबका खाए से मतलब बा? अरे समधी जी, काहे गुस्सात हा हो? अरे बनवारी बेटा, गुस्सा ना होता, हम ऐसे बस मजाक करत रहेन। अरे हमसे कौन मजाक करता है सारे, हम तोहार भौजाई होई, सारे मजाक करता है हमसे।